अरे कहाँ गऊ है दुलहिन? अरे बेटौना सरवा एकदम दलिद्दर। अरे, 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 गिरा। का कही, बेटवा सार महादलिद्दर। हे भगवान, कैसन नालायक बेटवा दे दिया। बाबू बोलावत हन काम। का कहा बाबू? आवा बिटिया, आवा, आवा। का कहा था बाबू? अरे, का कही बिटिया, कहाँ गवा बहू सरवा? उनकर पता ही नहीं है, कन्नी कहाँ रहा, दिन भर घूमते तो रहा थे। अरे, तरस के ओकर ढोरी टाइट करबू कि तू कहाँ गवा, अब तोहू के नहीं पता, बता हम कहाँ बतावा। इस खेत में पानी लगाए के धान भरे के, के का बोलाया? बेटवा तहार है, तू टाइट करबे कि हम टाइट करबे? हमरे टाइट टाइट हो, हम टाइट हो, हाँ? बाबू? एक काम करा। हाँ। फोन लगावा, बोलावा साहेब। फोन हमरे पास नहीं आए, हमका देहन नहीं है फोन, का करी? अब का फोन करी? नहीं दे पाए है फोन के लिए, पतोहिया ले फोन उनका रखा। हाँ बाबू। अच्छा, ऐसा है। हाँ। एक काम करा, जा के भैंसी गोरू के पानी पियाई के आवत बताई जा। ठीक है बाबू, हम भैंसी के पानी पियाई के आवत। हाँ, जा जल्दी आ जा। जा के हम और पानी लिए आओ किया जा। तो आई देख के हमार सब कुछ है। बाबू ला। आई गऊ का? पनिया तो पी ले, तो हम जाए भैंसी के पनिया पिया। अबे नहीं पिया। अबे कहाँ पिया है? पहले तो हमका पिया, तब भैंस पिया की। अच्छा, ठीक। जाए बाबू। अरे, हाँ, चल, चल। आत्मा तृप्त। चली देखी, पतोहिया अकेले कुल कर दिया। अरे, हे भगवान, अरे, अरे राम, काट नहीं, अबे पानी नहीं पियाओ। बाबू हो, हाँ। पनिया भैंसिया पीते ना है बे। अच्छा, नहीं पिए तो बस बाल्टी लेके चला और एक काम करा, हमहू चलते ही थोड़ा जाई खेत देख आई। बाबू, हमरे मेहररुआ से का बतियात हैं? लागत कौनो चक्कर उक्कर बा का इनका। जब हम चला जाए तबे मेहररुआ से बतियात हैं। आज इनसे पूछी बताई। एक काम करा तुझे। हाँ बाबू। ऐ बल्टिया ले ले चला, ले चला घरे ले। हाँ बाबू, भैंस पीते ना है। हाँ, ले चला, चला। मत बा। अरे कहाँ गऊ तू रे? हाँ बाबू। आए कि नहीं आए? भाई नहीं आए, पता नहीं कहाँ घूमत है, हमका कुछ पता ही नहीं है कहाँ गए हैं, कहाँ नहीं। बाबू हो, तो उनका शासन टाइट करा, नहीं तो ऐसे दिन भर बहल्ला हो जाए, एक पैसा कमा के धमाए के घूमते यहाँ है। सारा काम तो करता हम करता। का मतलब पटे उनको रहे घरे से? देखत ही कब से साला देखाते नहीं बा। बाबू, जरा चल उठो जरा। हाँ, रख के जा, काम धंधा करा। अरे, आई जो, ए, सारे जल्दी आओ, आओ, सारे। का बाबू? का बाबू, कहाँ घूमत रहा रे? अरे, बगिया कैसे? बगिया कैसे? काम कैसे? सुनी से क्या जल्दी, चल, भैंस के। ये बात लिया रे हम दिन। अरे, लिया ले, खत्म हो गया, भैंस के जब सुनी लिया, पानी नहीं पिए, सो का जो रहा है, अब ऐसा अंडा के पानी पिया है, जल्दी, जल्दी। हाँ, जल्दी, जल्दी आए। के कौनो थाह पता नहीं रहा। अब दुलहिन। No, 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 no. बाबू, हाँ। चाय बनाई दे का तो? अरे, चाय के मारा बड़ी ही आवे। चोकरवा लिया है का रे? अरे, वही बड़े से बोला है, चाय। हाँ। तो भेजे रहे चोकर लेबे, यहाँ लिया है ना? कर। यार, घूम चला है, देखा, घूमता मने। कर, चोकरवा। अब जौन ओकर ही उधार करे है। अरे, साला, वो दिन भर घूमत रहबत नाही। अबहीं कहा था कि जवन ओकरे हियाँ उधार करे, बियाह भवा में मेहरारू घर में साले हम खियाई, हाँ? जाए के कमाई नहीं सकते, हाँ? का करे? कहाँ घूमत है? हाँ? पहले सुनबा तो। हाँ, बता। उधार करे है तू इनने, तो हमें कहाँ से दे? अरे साला, हम उधार करे ही तो जाए के कमाई नहीं सकते, का बे ससुरवा? बोल। कहाँ जाए कमाए? ए, काहे दुनिया का मारा, तू घरे बैठ के का करता है? का करबा घरे बैठ के? काहे समझावा पर तो। बतावा, उधार होई त के भरे? ते ढेर बोलत है। काहे न बोले? का करबे? का ढेर बोलत बा? बतावा, बाबू के का ढेर? कमाए उमर ये है। का ढेर बोलत घूमता बा? कहूँ बगिया में, कहूँ चौराहा, कहूँ हियाँ लोकर लोकर, कहूँ लोकर लोकर, ऐसे घूम टहर के उबे खाई चला जाबा फिर। घूमत। के कमाए? हम जब कमाए मेहरारू होई के। हाँ, तहीं जाए। हाँ, हम कमावे। जवन बाबू का अरे, सुना। आज के जोर जोर बोल, साला, हम सुनी तो बताई, का मुन्ना से कह दे रहे। बोल, बोल तो बताई तो। कहाँ जाई कमाए, बताओ? कहाँ जाई कमाए? हाँ। अरे, दुनिया बम्बई, दिल्ली, कलकत्ता, आगरा, सऊदी अरब, दुबई, कहाँ कहाँ जात बा कमाए, तो ओकर तरह कमाई के डर ही नहीं मिलत बा। सब तोहार बनाई है, मिल जाए काम। अरे साले, कमाई सहूरे नहीं, का कमावा तू, ढंगई नहीं तोहरे। चुप रहा, ढेर बोला अरे नहीं ना। सुन। का करबे ना? ए, अपन जवानी में हम बहुत दुनिया देखे, बहुत दूर दूर तक कमाई के बखरी बनाए बेटवा। आज बुढ़ाई गवाई तब तले बैठाई चले के पंगत नाई भाई, लाठी के सहारे चलत है साले। तोका जब से तैया घरे में जन्म लिए साले, हमार किस्मत फूट गई साले, तब से हम घरे बैठा है। अरे सरऊ, शरम करा, बियाह भवा बा, मेहरारू के कमाई के खियाई नाई सकते साले। हाँ, बुढ़ाई जाई रोवावत रहे साले, नहीं हमका, बस साले नाई, चलो। सरऊ नाई तो जब कुछ कहे लगे तो मुँह नीचे कह के ऐसे घुलवन की नाई साले खड़ा हो जावे। हाँ, का करी? अरे समझावा पटो। सही कहा था। अरे सरऊ, तोका हम का कही, अरे राम। तो कहाँ से लिया आई बर्बाद? अरे सरऊ, कमाई ना। अरे, कमावे के नाई है। हाँ, हाँ। हाँ, बता, कमावे के नाई है। अरे, अरे, हाँ? सरऊ कमाई नहीं सकते। अब परेशान हो गए ऐसे बेटवा से भगवान। इतना जवान लड़की के ऊपर आज हम यही सहूर तो पहले सिखाया तो का करे, ऐसा वही पर होते न। चढ़ाए ला मूड़े पे, हमार बेटवा, हमार बेटवा, जब बियाह हो गया, तो तोहरे बातें नहीं मानता है। अरे, अब मारे से कुछ ना हो, समझावा वही आज भोगत है कि जवान लड़का के डंडा से मारे के पड़त। मारे के पड़त बाटे। लेकिन डंडा मारे तो बर्दाश्त करके चला गवा। अगर उ ससुर हमका मारत तो एको झपड़ के तो नाही। हाँ, तो लायक होई तो सुधरो जाई। हाँ, सही सब मारे। चला ठीक है, गवा बसाए तो बनिन जाए तो बिगड़िन जाए। जा तू घर दुआर। बाबू, हाँ। देहनिया उचारे का है, कहत रहा कि उचारे अरे उचारे के बा, के का बोलाई, कहाँ से लगवाई, कहाँ से खेते में पानी गिराई, बताओ। आवाज नहीं बाबू, हम तो दोनों उचार अरे हम केतना उचारब लंगड़े तो बाबू हम बैठा रहा, हाँ, बैठ। हम करबे सब। हम बैठा रही। हाँ, चला। हाँ, जाना? चला आगे, आगे। वो तो एकदम वही पा रहे, यहाँ कुछ काम धाम करेंगे। चल, चल। का बताई, आज बाबू बहुत मारे हैं। कहाँ जाई कमाए, भाड़ा बठियारा ना ले हैं, एको रुपया ना नहीं लगे। चलत आए ही घरे से, कैसे जाई, कुछ समझे ना आवत है। घूमे लागत घरे में, मेहरारू कुछ चोराए के परे गहना जरिए। चलिए कौनो जुगाड़ करी, मेहरारू कौनो गहना चोरावे भी है, तबे जुगाड़ हो पाए। तो आज इतना बाबू मारन, वही बेच के वही समय चला जाब हम। एक्कै बहाना बा लौटे के हमें। अबहीं लागे लौट ले, नहीं रात में इतनी रात होई, कहाँ जाबे हम? डगर में फंस जाब, खाओ पिए बदे मरे लागे। चली घरे हम। लागत खेते में गए। अरे भैया, गोड़िया धसी जात बा। का हो बाबू? अरे गोड़िया धसी जात। बाबू जल्दी जल्दी उचार ले। अरे का उचारी? मनई मिलत नहीं है, चला हम दो जन लगाई। अरे आ गया का? चल सारे बेहन उचार। आओ, आओ, चल। बेहन हम ना उचारबे। काहे? काहे ना उचारबे? काहे ना उचारबे? ना उचारबे। काहे? अरे। काहे ना उचारबे? काहे? काहे? उचारत बनो। तो उचारबे कि नाहीं? वो उचारत, हम ना उचारब। अरे तो उचारत बटे का पट्टा होई गो का? हाँ, वो हमरे पेटवा भारी बा का रे? हाँ। ना उचारब ना। ए, तब हमरे पेटवा भारी बटो का? हम घर छोड़ के चला जाई। ओ का करत उचारत तुम्हारे? अरे तो का करत उचारत हूँ। अरे सुनो, हमरे अगर किहा होते सारे, तो हम का करे? नहीं, नहीं, तू नहीं घरे से पहले लेके आई। हाँ? चल उतार सारे, पहले ना हम लागब मारे, तो का बताए दे सही। अब मरबो ठीक ना हो जा। काहे न ठीक होए? हाँ। चल पहले उतार, चल जल्दी। ना उतार। चल उतार सारे। ना उतार। चल। ना उतार। ना उतरबे, ना उतरबे, ना उतरबे, ना उतरबे। ना उतार। उतारब ना, जान ले। अगर अब मारे। अरे मारे, मारे। अरे, अरे, ए, गाँव वाला लौड़ा हो, हमरे बहुत मारत है यहाँ। अरे, साहब, हमरे बहुत मारत है, का तू? चला। अरे, तोहर बाप है, हमरो बाप है, समझा? तोहर बाप से हमार बाप है। तो हमरे बाप के सेवा करते हैं, तो मारत है। तो भाई, तो भाई, थोड़ी बच्चा का। यार, दोनों जने जौन चक्कर चलत ना, हमें पता बाटे। कितने मारे थे? कितने मारे थे हो? पागल हो लगेगा। अरे यार, ये हमार बाप है सरवा। अरे हमारे मेहररुआ से ना दोनों चक्कर चलत बाटे। हम भेजा थी कमाए। क्या बात है बाबूजी, क्या बात है? अरे दादा, चुप रहा पहले। चुप रहा, पहले बात बतावा का भाई? अरे, सरवा कमाए के है, हमारे कहिए। का था? काय मार अरे यार, अरे हमें भेजे तन कमाए। अरे दोनों जने बियर चढ़े, बतावा। इनका दोनों जने चक्कर चलत तभी तो अरे यार, ते पागल है का? इधर आओ। इधर आओ, इधर आओ। पागल सारे, ये जवान आई है, ये आदमी एकदम बेटी के समान माना था उनका। सॉरी, अरे हम खुद तो उनके ऊपर कहाँ जहाँ लगा गलत फहमी पहले दूर कर। भैया, कमाते धमाते रहबे नहीं, अब पूरा काम, घरे खर्चा, काम धाम सब बापू देखा था। तू अपने बाप के ऊपर ऐसे कलंक लगावत है, जौन अपने पतोह बिटिया के नहीं मानत है। सोच। अरे, इनका सब जान। अरे, क्या सोच, तोहार गंदी सोच बा, बस, सब कुछ नहीं। समझाओ बेटा। समझा, सुधर जाए। बे यार, बताओ, समझ तू इतना समझदार है, बड़ा, 70-80 साल की उम्र हो गया, का? उनके मारत है। क्या? क्या? पागल साले। तो का कुछ एक पैसे दिमाग नहीं तोहरे अंदर। क्या हमका कुछ नहीं बिटिया? चुप रहा बाबू, जाए तो कोनो टेंशन मत ले, समझे? नहीं बिटिया, आज से हाथ जोड़ा दे, हमका खाना पानी देख, दाना अभी बिटिया क्या आता है? नहीं, हमका अब का सोचबा? चल जाएगा, बात, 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 बात। जा बिटिया, हाथ जोड़ा दे। नहीं बाबू। नहीं, तू जा। बाबू, जैसे हमारे बाबू से देख ले। हमारे बाबू है। देख। नहीं बिटिया, हमका नहीं। अरे नहीं यार। चल, बात यार, तोरे शर्म वरम लगत भी नहीं। चला, गलती माना पहले से, गोड़ धरा पहले। अरे, चला, गलती हो गई। नहीं, नहीं। गलती है, गलती है। बाबू, माफ कर दे, गलती है। गलती हो गई, चला। चला, लिया जा घरे के फटा से लिया जा। चल, लिया घरे। चला घरे। ले, ठीक है, शांत रहा। बुरा बाबू। चला, ढंग से कमा रहा, समझा? जैसे कायदा। चल। बहलाई ना करा, घूमा टहरा जी। लिया जा घरे इनके आराम से। चला। चला, चुप रह। अच्छा, ऐसे कर। का करबा बेटा? तू तो हमार कुल काम कर। अरे, अब न करो। जवन कमाल नहीं अरे, अब न करो। अरे, तोहार माई हमका छोड़ के चली गई। हे भगवान, काहे हमका नहीं ले गया? अरे, ये सब का कहत है? हे भैया, बाबूजी, माई, बहन, दीदी, आप सबसे हाथ जोड़ के विनती बा कि हम लोग ये वीडियो बनावे में बहुत दिलो जान से मेहनत करत हई। आप लोग के प्यार दुलार अगर मिल जाए तो हमहू लोग आज यूट्यूब की दुनिया में छाई जाबे। आप लोग के दिल पे राज करे के सोच बा। अगर आप लोग मेहरबानी करही तो हमहू लोग आगे बढ़ब। यहाँ बरे अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब, लाइक, वीडियो के शेयर करके आगे बढ़ाई। ओके, धन्यवाद।